भैंस एस बटे, हम जस कहब ओस होई। हाँ। बता देते हैं। और का? सुन लेव, तू आगे कैती के ले लिया, हाँ। पीछे कैती के हम ले लेते हैं। और का? तू बहुत चालाक बाटे ना। हाँ, चालाक। हाँ, चली आगे कोर हम खियाई, दुहे बारे चला जा, तू दुहि ले। नहीं। दुहि लेव का? हाँ। आखिर हमार सही रहे, तू काहे दुहि लेव? का करी ना दुहि ली, सबेरे से परी बा, पाँव पाँव करती है। तो आज ये काम हमका नहीं निकला, तू आज झगड़ासी हमका लागत है। हाँ, झगड़ा करब, न समझ दुई बात का करो, दिन में चल रहा है का? तो तू अपने पारी दुहा करा, बस हमार परी रहे, चाहे संझक दू, चाहे सबेरे दू, वैसे मतलब तो बोलत सुना। रहे तो हमसे न रहाई सोई। हाँ, न रहाई सोई। हाँ। अबे खवाए पियाए के हम सोचे वहीं दुहा। काहे नहीं डाया कोई सुबेरे से बतावा? काहे नहीं डाए, तू काहे नहीं डाए यहाँ? हम तो सुबेरे से बाल काट के लाए और जाना भाई बालब चलता ही ढीला। अरे तो हमहू ढीले रहे का, तू ही ढीले रहो हो? बस बाल्टी लेके जा, जल्दी दुहि ले, लेके चला जा। नहीं तो तू का करबू, हमरे ओसरी दुहि लेबू। बिल्कुल दुहि ले। अब रेस न होई। हम कई दिन के जौन आता बालक ढीला तही दूनो जूने हम खियावत है, तो एको टेम डारे है। तू भल बहुत संजोग दुहि लेव, सबेरे दुहि लेव। दूध लेबे करब का, बहुत चक्कर में भैंस खराब करब का? खड़ी न होए, जब सब दुहि ले यहाँ तो का ई खड़ी होबे न करे। अब चलत ही, वहीं बताई हम इनका। कहाँ गऊ? एमू आवा। का बा? तू सब दुहि लो दूध, हम गए लगबे ना, अबे हमार दूध बाँटा, बताई साहब। ना बाँटा। हमरे लड़कियाँ हाथ, हमरो दूध लागत है। हम दूध ना बाँटब, जौन आज हम दुहि ले है, बताई दूध हम कल ना पिरवाए है, तो चलो तोका दूध बाँट दे। ऐसे हमसे मतलब नहीं, हमका दूध चाहिए, हमहू का। दूध ना बाँटब, बिहान जौन आटा अपन दूनो जूनी तू दुहि ले। ना है, दूनो जूनी काहे दुहि ले? हमका पहले आज बाँट दे, ओकरे बाद बिहान के बिहान है। नहीं तो मैं कल्ला पिराता, हमारे तो जून से दुहे हम देब ना दूध। कैसे ना देबू? ना बाँटब। हम कहत ही, जब भैंस कम बा, तो दूध तू दुहि के ले आया, तो आधा हमका दे जा, आधा तू आपन ले जा तू। तो आज हम दे, बिहान तू दूनो जून दुहि ले आया आपन। नहीं, तो ऐसा ना होए, बिहान का जनी कम दे कि ज्यादा। और चाहे कम दे, चाहे ज्यादा दे, उससे हमसे ना मतलब है। तो उसे अपने काम से सिर्फ मतलब है बस। हाँ, हमसे अपना काम से मतलब है। का कर, सुबह से बोलत रही, नहीं दुहि सके है, अब हम दुहि ले तोहरे छरछरी लागत क्या है? चला, चला ठीक है, अब हम बताई तोका। जा बताई दे। हाँ। अब बतावा ले, सास तो ससुए है, पतोह और आगे है। के था का? अरे सब तू ऊपरिया भर लइ जात क्या, हमका ऊपरी नहीं लागत? तब का, जौन जरूरत है उहे लइ जाब, कहे सब लइ जाब? सब लइ जाबे। सब बूढ़ा तोहार दूध दुहि ले, तू ऊपरी कंधा जौन पावा सब बटोर के लेके भागत रहत हो। काहे ना बूढ़ा दुहि ले? हाँ। जब तोहार अता पता ना रहे, तोहरे घर के मनई का, तो का करिहे, ऐसे भैंस दिन भर चौकड़त रहे, हाँ। गई, गई दुहि ली। तोहार सब जनी की ये काम है, यहाँ तोहरे सबके मुँहे के लागे, उहे झगड़ा लाग गया, अब झगड़ा होई के रहे। अब देखा, हमका झगड़ा का तो मारो ऊपरी लेहे चली जात है, यहाँ रास्ता धइ ठाड़ होइ गयन, बोले लागेन। आखिर एक भैंसी के तो गोबरा आटे का, दूसरे के आटे का? कई दिन पाथा थीन के। का हमार हिस्सा नहीं ना? हिस्सा ले बरे है, कराऊ बरे है। हाँ, काहे के ना कर जा जा। के आ पाथ के धरे है? सब करत तो रहा थी। हमरे बूढ़ा पाथ पाथ धरे, हम लइ जात है, अब बनाऊ। हाँ, लइ जात, सब तोरन बूढ़ा करती हैं, तुहू कराई है। हाँ, कोयर एक्कौ दाँय जिन डावे कहा, गोबर एक्कौ दाँय जिन भरे कहा, दूध दुहे के तेज हाँ। नहीं। दूध दुहे के तेज हाँ। वो कम तेज यहाँ। वो कम तेज यहाँ। जा लइ लो उपरिया, तो कम रोके रहे, देख लेते उपरिया बा कि ना है, तबे बोलते हैं। तो लइ लेबे करब का, हमार हिस्से नहीं ना। जा लइ ले। हाँ, जा लइ ले। ठेना बोनिए करता है। हाँ, बताओ। हमेशा नाराज रहेंगे, जा बताई। हाँ काका, हाँ। का भैया, का बा? अरे वो का नाम है लौंडवा का? उन्हें सुनील, सुनील। हाँ, उन्हें का अम्मा बुलाए रहे। अच्छा, बुला दे क्या? हाँ, बुलावा। ठीक है, बुला देते हैं। बुलावा। ए सुनील, सुनील बा, तई देख तोहरे अम्मा केहू आ बुलावत है, आवा जल्दी। आ गया भैया। हाँ, कौन गया भैंसिया? ओ, वही बा। चला दिखावा, आवा आओ। ओ, है। कितना मांगत या? अरे, जितने लायक होए। अच्छा, हम 10 रुपये दे तो 10 रुपये लेबू का? का हम 1 लाख मांग, तू 1 लाख दे देबे का? अरे नाहीं, लेकिन ना तुहन को धरावे के बा ना। अब वहाँ सौदा यार, तोका पहले बतावा कितना एकर दाम लेबू। नौना तुहन धरावे के पड़े ना, बतावा ओका। हाँ। हाँ, बताओ तो, ओकर दाम 90,000 है। 90 ना, बहुत ज्यादा कहत यहाँ। कैसे ज्यादा है? हाँ, और का, 90 लाए, अरे सौदो होए के चाही, 90 रुपयो कुछ होत है। अरे मुर्रा क भैंसिया भैया। अरे चाहे जौन हो, देखत है भैंसिया। 8 लीटर दूध देत है। भले 8 लीटर दे, लेकिन वो लाए नहीं ना। का मतलब है? तो फिर कथा से मतलब है तोसे? सरी वाला कौन भैंस बेचत यहाँ? बुलाए के बेचत यहाँ, 20,000 कमाए दे बस। गजुआनी वहाँ में जाए। गजुआनी वहाँ। देखा भाई, एका 20,000 देबे हम। एका हियाँ नहीं, लाद फान के जुबेरगंज जाए, और कितना खर्चा पड़ जाए। चाहे जुबेरगंज लाई जा, चाहे मुंगेरगंज लाई जा। चार जने के मसझिया बा। मान ले हम 90,000 कहत है, तो कम से कम 1,000-1,200 रुपया कम कइ द्या। बहुत महंगा कहत यहाँ, नहीं ले ली तो ऐसी बात नहीं रही। नहीं भाई, मैं चार जने सझिया बा, भाई, मैं होए हमारे की चाही, जौन हम बतावत है, वो हाँ, लेकिन सौदवा होटल है, ना बा, नहीं ले ली तो ऐसी बात नहीं रही। सौदवा तो हइये बा, मुला नहीं, सौदवा परोरत नहीं, नहीं ले ली तो ऐसी बात, 1,500 रुपया हमसे और तू ले लिया, लेकिन दे दिया। हाँ, तो लो फिर 1,500 रुपया वाली बात है तो हाँ, तो 20,000 के बजाय तू 25,000 ले लिया, और का बताई? 25,000 का ना पड़े भाई, इस तरह थोड़ा अच्छा, 30 के पड़े? नहीं। देखा, 30,000 से भाई ज्यादा हम ना दे पाउब। मर्जी कहा तो बेचा, मर्जी कहा जिन बेचा। 30 नहीं, 60,000 देबे। 60 बहुत ज्यादा बतावत यहाँ, हिम्मत नहीं बा ऐसे ज्यादा। का बात यह है? ओए भैंसिया का। बेचत या का हो, का हो? हाँ। सझिया के भैंस तू कैसे अकेले बेच लेबू? क्यों जाने, ओका छोरा बांधे के राजी है? हमहू से तो पूछे के चाही ना। अब तो कहाँ जाए तो कहे? अरे हम कहाँ हैरान रहे हैं, केहू के लड़कन से कह दे तू कहाँ गए, हम आज न जाए। का बिक जाए तो हम पैसा न लेबे का? पैसवा लेबे, लेकिन हमार जब इच्छा होए तब बेचाए, तोहरे अकेले की इच्छा से चले। नहीं बेचब भाई। कैसे बेचबू? न कोई देबे बेचब भैया। अरे दूहे बारे रोज बाल्टी लेके दौड़े रहबे। अच्छा, तू तो पहले सबेरवे उठ के दूह ले जात तो हम खियावत है, छोरत बांधे तो दूह लेबे करब। हाँ, देखा भैया, कि सरिया चीज आता है, और भाई बातचीत जब सब दोनों जने राजी हो तब एक काम होए। अरे तो ठीक है, दो जने सलाह कर लिया ना। सलाह कर ले, कितना देता है? और 30 देता है। अरे बतावा ले, भैंस 30 के चला, हम चार पाँच खरीद ले राजू। देखा भाई, हमका वो तो गाँव देश में बेचे के नहीं बा। हाँ। अब जाए जुबेरगंज। जुबेरगंज? हाँ, वहीं जाए भैया, ऐसे जितना जौने हिसाब से बा, वही हिसाब से पैसा दे बाबू। अरे यार, भैंस बिना पूछे न बेच लेती हैं। का तोहार अकेले बा का भैंसिया में? हाँ, हमार अकेले हइये बा। का तोहन का अकेले खियावे के पड़ता है का? हम सब कोई पाती नहीं करता ही। कई दिन डारा कोई। कोई डालत है, जौनी समय हमका दुहे के रहत, हमरे डारा जात। नहीं तो ऐसा ना होई, ओका भैंस दिन भर खियावा, शाम के सवेरे दुहा। बताओ, इनका अकेले देखा है भैया, ई सझिया के आ। ओका व्यापारी बता देता ही, एक तोका भैंस मिले उले ना, ना तो बिकबे करे हमारे भैंस। कैसे ना बिके भैंस? कौनो जबरदस्ती ना जाए। बेचा भैंस। तोहार दोनों सास पतोह के गाले बा, हम जानी। अब बेच ले भैंस, एका पक्का है। भैंस बिचाए न, भैंस बट जाए बल्कि। हाँ, अम्मी, भैंस बेच दे तो छुट्टी हो जाए, रोज रोज की किसान हाँ, भैंस बेच जाइए भैंस। इनका सझिया के बेचे का तो बतावे के न चाहिए, हमहू सब सझिया रही। अरे रुपया का अकेले धइले, इनका बेच दिन भैंसिया चली गई घर पूछे के चाही। दूसर सझिया खेती में पूछा जाता ही ना कि अपने अकेले मालकिन तो जिसे नहीं किया। ऊपर ही ओका लइ ले, दूध ये सब जबरदस्ती हाँ, दे ले। लइ लेब, का करबे? हाँ, का न करब। लइ लेब। अब भैंस बच के रही। बर्तन, बर्तन ना, ना, कोर पाती डाल, ऐसी बढ़िया हाथ गोड़ ना भीगे, बस मोटको हमारा यार। आई क्या? आई क्या? नहीं, भैंस व्यापारी, तोहरे सब सामने अब बंटवारा कर ले, ठीक है। बंटवारा कैला, हम तो कहा रहे दुनिया के काहे लगे बेच देउता झंझट बता। नाहीं बेचब ना भैंस। भैंस ना बेचब। हाँ, तो का करबे एका रख के? हम का रोज ये लड़ाई करबे, वो दो लेंगे, वो गोबर काढ़ लेंगे। हमार भैंस इतनी नीक है। अच्छा, चला, 5,000 और दे, लेकिन हटावा, झंझट खत्म करा। करे, तू चाहे 10,000 दे। हाँ। ले, तब तो हाँ, झगड़ा हम सुलझावत है, तू सब झगड़ा करब, तू अरे यार, हम कहा था ही। तो ले, अपन जैसे मन का तैसे करा। ऐसे तू ही से पत कह दे आया। हाँ। दो, हमार भैंस देखा, बेटवा, बेटवा देत, मतलब पड़वा, पड़वा देत है। दो ही पड़वा दे बा। पड़वा ही ले ले, भैंस हमार दे दी। बस। बहुत नहीं, होशियार बहुत होशियार आ तू। भैंस एस बटे, हम जस कहब ओस होई। हाँ। बता देते हैं। और का? सुन ले हो, तू आगे कैतिक ले लिया, हाँ। पीछे कैतिक हम ले लेते हैं। और का? तू बहुत चालाक बाटे ना। हाँ, चालाक। हाँ, चली आगे कोर हम खियाई, दुहे बारे चला जा, तू दुह ले। नहीं तो तू चालाक किया, हम कोर खवाई तो पाछे तू लहराबू तो तू दुह। नहीं तो अगवाड़ा तू ले, पिछवाड़ा हम ले। नहीं, पहले अच्छा, तू दूसरे ने की चाहे करत जा भैया, हम कैसे छुट्टी दे, चली कथा मनते देखी। जा बिके उके ना। हाँ, जा व्यापारी। जाते ना, रुपया आधा आधा ले ली, का हुआ, कौन रुपया ना, हम कहा दे, अगवा तोका खाली कोयरवे खियावे के रहे। हाँ। पिछवा जब गोबरवा हागे तो हुवो तो हमइन के बहावे के परे। और का? नहीं, तो पिछवा हमइन के दे दे, हमइन गोबरवा बहाई दे। नहीं, तू बहुत चालाक है, तोहरे हुसियारी लागत तोहरे घर में, तोहरे। तू चालाक हाँ, इनका ज्यादा गाला लागत है। बाप पूत का ज्यादा है। नहीं, हम बाप पूत लंठ है। हाँ, लंठ है ये यहाँ। हाँ, बतावत है। हुसियार नंबर 1 है। हाँ, हुसियार नंबर 1। वही इसे बतावत गया। अब हमका बुद्धि बता दो, अगवा तू ले ले, पिछवाड़ा हम ले ले। कमाए के, जौन कमाही ना करे का, हाँ। घास कोयर ना करे का। नहीं, नहीं। नहीं तो का करबू, दुइनो टाइम लाइक भैंस दुहबू, बल्टा भर भर दुहबू। हम कहते जब तहार बाप पूत के ना पता रहे तो भैंस चौकड़त रहे। हम कहते उ छूट रहा है, उ जब हम आई चाहे संझक दुही, चाहे दोपहरे दुही, हाँ। हमारे दुहा जाए, जब हमारा शांति रहे हम दुहब। यही बारे, यही बारे अम्मी बोलवाए रही। हाँ, यही बारे बोलवाए रही। बिचाई जात, रुपया बांट उठत न रहत, बांस न बाजत, बांस। उतनी नीक भैंस चली हम कटान पे भेजी की। और का? अब इनका लाया जी, यहीं का तू जानती है? दुनिया भेजत यह नाही। कुछ ना है, वो सब जो है ना, भाई वो ले जाइए, कटवा देते हैं। नहीं तो रोज की चाही ठीक ना है। हाँ। रोज रोज के 10 कर्रा खत्म हो जाता है। लेकिन 90,000 कहा तो हम नहीं दे देत कहीं नहीं। और ले बारे, लावा हम पछवाड़ा ले लिए, अगवाड़ा ले लिए। तो सब चलाकिन में रहा थी। ये सब अगवाड़ा दे हम इनका। हाँ, अगवाड़ा दे। हम अगवाड़ा। लफड़ा हो गया का? हाँ, भैंस ना बेचे। लफड़ा का बा? हाँ। अपने माई के समझावा है, बोला यहाँ उनका व्यापारी बोला है, भैंस बेचत यहाँ। तो ठीक ना रहन है। ठीक तो है, मैं मारे हो रही क्या का? ये कहा था अगवाड़ा तू ले ले, पिछवाड़ा हमका दे दिया। ये बहुत होशियार है। अरे, ए नहीं दे देना अगवड़वा। हाँ, तो अगवड़ा इनका का तो है, तू हम ना ले। हाँ, अगवड़ा तू ही ले लिया। मुड़ी हिलावत, हम ना लेब। हाँ, चलिए, हम लाइक, चलिए, हम तो इतना होशियार है, इतना दिन दुख खाऊ, तू ही संतोष करेगा। भाई, ये ना के खवाए कोर काटे बाली के दे। मैं मारे गएगा। हाँ। मार ना भाई, चप्पल उतार के पीट दे, हम डेराब ना तोरे माई का। सुन लिया है, पहले सुन लिया। हो डंडला तो थे भाई। लड़ाई झगड़ा जिन क्या बताए थे, हिस्सा की बात क्या है? हिस्सा की बात क्या है तो आप हिस्सा लेते नहीं। हाँ। हम कहते हैं, हम इतनी देर मारे पीटे के नाम ले यही, जो ना तू यहाँ रंगबाजी करता है। बेच ओच के जौन पैसा बटे आपस में बांट ले, बात खत्म। आधा पैसा ले लेता, बातें खत्म हो जाए। भाई, बिकबो करे, इस तरह ना, दोनों जने सलाह बिचत सजिया खे, समझ में आए? कैसे बिचे, बताए दे तोहिन। ना तो ओका समझा जाए बैठ के। फिर बताए दे। हाँ। कहीं, कहीं बता दी, हम अपने मन के व्यापारी लाऊ। हाँ, जो ने ले जाए रोज, रोज वाला खत्म। दाम न देत, न बेचे दे, भैंस हम न बेचे। इहे तो है, तू तो अपने मन के बेचत किया है। हाँ। अपने मन के बेचत है, 20-20 हजार रुपया पहुँच माई। ये 40,000 कमाए, मोर्रक भैंस बेचत है। मोर्रक भैंस या तो 90,000 देता रहा। गरऊ हाँ कावे चंदी कन से लावे के रहता हूँ। 4 लाख का बेच दे। हाँ, 4 लाख का बेच 1 लाख का बेचब देखू। हाँ। दिखाओ। माई। तो पैसा मिले। हाँ। ए, अरे, जौन बात है। अरे, अब बोलू जिन बता देत ही। हम कई दिन बोला जी। हाँ, काहे के ना बोली? माई, का ते जाई आरा मशीनिया से आरा उठा लाई का? आधी आधी कह दे, खत्म। हाँ, आधी आधी कह दे, मर जाए भैंसिए। अब बतावा, ओका खावे का तू? हाँ। खाए कि नहीं? अब ना तू मानता है, ना मानत यहाँ, तो भाई ये करा। ना तो तोहार उपाय है कि आधा काट के तू ले जा गाड़ दे, आधी हम गाड़ दी। एक ही चाइन करे पे लाग रहा था, जो भी आई गया हंसी सबसे। हाँ। इनाय बिचाए जा, आधा आधा पैसा ले ले, आए हम भैंसी के बंटवारा कराए। समझ के मंगल चलब चंदिकन। हाँ। और हुआं भैंस बिचाए बढ़िया से, हाँ। हियां इनका सबका ना दे का है। नहीं। काहे का? अरे यार, सबे आधे दाम पे खरीदे न, उहे तो आल गर्जू बात करत बाटेन, 20,000, 30,000 कहत बाटी। जा बताओ। भैया, तू सब जो 20-20 हजार पे 40,000 रेट चढ़ाए हैं। अरे यार, हमका जौन मिले तौन ले ले, जा बात खत्म। ना, तो हमार माटी ना वाओ, सोन यार, समझा? जा सोनिया तो का छोरा बान्हा हम दुहब। हाँ, छोरा बान्हा हम दुहबो तू। हाँ, बिल्कुल दुहब। एक टाइम तू दुहबो, जैसे दुहत या, वैसे दुहत जाए। तनी समय समय तू कोयरो सोरो डाल देवा करा। ठीक है, हम तो कोयरवा सबेरे 4 बजे उठ के देखा था। ना कहे तो हाँ बाबू को कोयरो डाल दे, दुहे जाए। चला, हो गया, 2 दिन बाद और है, मंगर के लाइक पहुँचते हैं चंडीगढ़। हाँ। चला क्या साथ है? चला, ठीक है। हाँ, ठीक है। चला। खत्म करा झगड़ा यहीं से। हाँ, चला। बस।